पालागी भाई। आवा, आवा, आवा। और भाई? सब बढ़िया बा। और कैसे बीतत बा? बा, ठीके ठाक है यार। धूप जवन है, मजे के तगड़ा हो लिया एकदम। जात रहे बाजार, त हम कहे रहे भइयो से मिले चली। अरे, बढ़िया है भाई। और भराई उराई होई है? भराई तो होई गई बे। अभी है सरसों बा पकई पे। हाँ, सरसइये त पकई पकई होई गई यही कुल। हाँ। नदिया 10 दिन में होइ जाए सरसइये। हाँ, होइ जाए, होइ जाए, ओकरे बाद काम धाम चले। ए, आई पानी लियाओ रे। का पानी मंगावत है? अरे राजू, पानी पी ले, पानी पी ले चाय। चला, तोहर प्रेम में पी लिहे जाए, मंगाओ। अरे लियावा जल्दी। और चलता एक आध दिन घूम टहरि आवा जात है यार। महाकालेश्वर आर दर्शन करे के बहुत दिन से मन रहा, एक दिन चलता है। चला, गाड़ी एक रिजर्व कर ले, प्रोग्राम बनाओ, चल जाए। अब बैठे बैठे एकदम जीव भी आ जाए। चल, बाजार चलबा? चलब तब बाजार यार, कुछ सब्जी उब्जी ले आवे के रहा। और एक जने अवइये बाटे हैं, मित्र हैं। और ले पानी पिए। और चलब बजरिए रच के हमहू जरूर। ला तो हम। ला, ला। एक ही झोला देता, बाजार जाब। खिचड़ी गत्ता भाई ले ले रहे इकट्ठे। लेकिन बड़ा बढ़िया बे यार। 20 किलो इकट्ठे खरीद धइ दे रहे। ई टाइट ना बे। ना, टाइट ना है, बहुत बढ़िया बा। एका बुढ़ापा खा सकत है। हाँ, दे दे। धइ दो कुर्सी, कुर्सी धइ दो। और 20 किलो लइ ले रहे, भाग खात ही खूब। आवा गवा रोज एक जने आवत जात रहत है, मिले जुले। पानी यार तोहरे बड़ा बढ़िया बा, मीठा पानी बा। ये है जल निगम वाला ना? हाँ, तो भाई, जल निगम के नले के तो पानी शुद्ध होबे करता है। तब 2 फीट जौन है नीचे ऊपर बोरिंग होत। चल बजरी चली, जल्दी से लौटे के जाना। यही कुल उठा ले जिया। आवा। रुका रहा। इधर चल, चल बा। नाही, चलता ही रच के है, उठा ले जेता। तो हम जाता ही रच बाजार। अच्छा। और सब्जी उब्जी बा कि नहीं आवे? अले हे आ, का सब्जी बा? हे आ। सब्जी नहीं आवे? आलू, भाटा, टमाटर, अदरक। चलो ठीक बा, लेके आवत है। और एक जने मित्र हैं, आवत हैं, रच के यहीं बैठा रहो, हम जाते हैं बाजार से लेके आवत है। और पानी उनी पिया देहु। ठीक। हाँ, बस भोजन पानी बढ़िया से बनोई बा। चल भाई। हाँ, चलो, चलो। आओ। चला। जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। और भाई, का हाल बा? ठीक बा, आ गए? हाँ, आ गए, बस आपके हम कहे चले। हाँ, चला, जौन है, चला घर, पानी उनी पिए। हाँ। और हमरा बजरिए से आवत है 10 मिनट। चला, ठीक है। सब्जी उब्जी ले आए। बस आवत है। ठीक, ठीक। चला। ठीक। जाए तब जाए। चला, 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 चला तू, चला, बस आइए। रोज एक से एक जने के नेवता ही देहे रही हैं। हे ई करा, हो करा, पानी लियावा, दाना लियावा, एका करा, ओका करा, हैं, करिहाव टूट जाती हैं करत करत। ई त हाल बा, हालत खराब हो गया दिन भर करत करत। हो जात बा। हमें लागत आज हमका कुछ करे के पड़े, हमका कुछ करे के पड़े आज, आज हम बताओ। हरदम अड़ावते रही, एक से एक काम करे बताई। आज हमका कुछ करे के पड़े। रोज अड़ौते रहत है ना, हे पानी लियावा, दाना लियावा, हे खाना लियावा, हे ई करा, हो करा, हैं? दहिजरन के नाती आइ आइ देश भरे कबाहत, आज सारा झंझटवे खतम कइ दिए। न हम पूजा कइ पावत ही, न पाठ कइ पावत ही, न कुछ न कुछ कइ पावत ही, हैं? दिन भर इन्हें के सुनी, यही करा, हो करा, हो करा। आज ऐसन ऐसन उपाय कइ देब ना, आज के बाद दिखाई न परही केहू नदी के गार्डन। कब देख। हो भौजी। हाँ भैया। ई मुसरवा में तेल केथा बदे लगावत हो? आ का बताई भैया, इहे चीजिए त हमहू आज दिन तक ना जान पाए। अरे तेल लगावत हो, तू जानते ही नहीं आए हो। और उनसे हमार एकदम जियरे उबियाई गए। कैसे? अरे तोहरे भैया से। काहे के? अरे वो रोज एक से एक जने के न्योता दे रही, एक से एक जने के बुलाए रही। और एकदम जियरा कलटाल गए। खातिर व्यवहार करत हैं, बैठे ही, पानी पिए, खिए ही, एकरे बाद लेके चला जात होई घर में दिया। पता नहीं का करत है। एकरे बाद अब मूसर मंगवाई ले ही हमसे। हाँ, हम तो देख चली आइत भैया। और एकरे बाद उसमें जब बड़ी देर के बाद जब उसमें आवत है ना, अब का बताई भैया, उन्हन मनइये चिल्लात कहीं भागत। जाना भैया। उन्हन मनइये चिल्लात कहीं भागत, हमसे सही ना जात, हम तो उनसे उबियाई गए यही एकदम। अच्छा। हाँ। ये तो बड़ा टेंशन में हमें लागत बा गड़बड़े। इस भागबे ठीक बाटे। जियरा गराल हो जात है एकदम उनसे। का बैठे। ला। आ गया? हाँ, आ गए। वो सब्जी लिया है? बा कुल। अच्छा। कहाँ गए जो ना आए रहे, मैं आए ना क्या? आए रहे। हैं? आए रहे, होवे मुसरवा मांगत रहे। हाँ। लेकिन हम दिहा ना आए। अरे मुसरवा ना दे दे तो मुसरवा। ना हम दिहा ना आए, मांगत रहे, लेकिन हम ना दिहा, ओहरे चला गए कानी कौनी ओरी ओहरे। अरे मुसरवा का करही? अब पता ना है। दे दे चाहत रहा तो ने। कहाँ चला गए? मुसरे बिना रिसिया जात हैं। ला, ए भैया, हला लेहे जा मुसरवा। लेहे जा, लेहे जा। अरे लेहे जा। अरे नमस्कार मित्रों, हाय। हाय। भैया, अरे आप सबके वीडियो कैसन लागत बा? मैं अरुण सिंह, हमारे सहयोगी संतोष पाठक, हमारे सहयोगी विपिन पाठक, हमारे सहयोगी कमलेश मौर्य, हमारे सहयोगी बंधु निषाद, हमारे सहयोगी अखंड पाठक। हमारी टीम हमेशा आप लोगों को खुश रखने का प्रयत्न करती रहेगी। आप लोग हमेशा हंसते रहें, यही हम लोगों का आशीर्वाद है। इसके लिए तो एक लाइक बनता ही है। जरूर भैया, हमरे से के इस कॉमेडी चैनल के नाम ओम म्यूजिक है, और जौने भैयन के रचको चैनल के सब्सक्राइब करे में या सर्च करे में दिक्कत आवत हो तो ओम म्यूजिक आगे विपिन पाठक लिख दें हैं, तो तुरंत हमार चैनल आप सब बीच में आ जाए। और आप लोग हमार चैनल सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, अपने दोस्तन के आगे भी बढ़ावें, जौने से हम लोगों को भैया आप सबका आशीर्वाद मिलत रहे। और इसी तरह आपो सब हमें से का आशीर्वाद देत रहे कि हम सब अच्छा अच्छा वीडियो आप सब बीच में ले आए और आप लोग आनंद लें ओकर। कुछ कमलेश भैया बोले चाहता का? तो भैया हरे, आप सब वीडियो को आगे बढ़ावें, लाइक करें, शेयर करें, कमेंट जरूर करें। हाय।